अबहीं चारा तो है, खाए लियो, खाए लियो, खतम कइ दियो, तो अब दूसर चारा फिन डाली हरियर। आधा तिहाई रोज चारा बर्बाद कइ दियत है भैंसिया। खाए लियो, खाए लियो, हरेरा काट लाई जाए के एक बोझ, तो ओकरे बाद आई डाली। देखी तनी भैंसिया के चपटी तो नाहीं पड़ा है। यह देखो मिली चपटी, रोज बीन बीन चपटी रोज बहावा करी थन, का जनी कहाँ से भैंसिया का चपटी लागी जात है। अम्मा, ए अम्मा! का हुए रे छबिलिया? अम्मा, खाना निकाल दे, खाबे, बहुत तेज से भूख लाग है हमरे। अरे, खुद से नाही निकाल लेतिउ? अब बड़ी होइ गई हउ, कोनो झीन भर के बिटिया नाही हयू। निकाल के खाओ अपने हाथे, कुल धरो उठाओ, माजो धो, चौका लगाओ, खाना बनाओ, खाओ। हमरे भरोसे न रहा करो। कहा तो हम बहरन के करी या तो फिर घरहिन के करी। छोट अब नाही रहि गए हो, अब बड़ी होइ गए हो, सयान होइ गए हो, अपने हाथे निकाल खाए सकत हयू। ए अम्मा, निकाल दे रे, आओ अम्मा, भूख लागे हमरे बहुत तेज से, तुहिन निकाल के दइ दे। ये हमरे बिना खाना नहीं निकाल के खाए सकत हइन, मिन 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 लगाए हिन कब्बे से। रहि जाओ, अच्छा आई थन। का बताई बहिनी मोरी, तनी बिटिया मूड़े चढ़ी रहत है नाई, नैहरे मा तो पूछो ना, ससुरे जब जात है ना, तब उनका पता लागत है, जिम्मेदारी का एहसास होत है। दुलार फुलार मा नैहरे मा पली बड़ी हईन, अबहीं इनका कोनो जिम्मेदारी का एहसासे नाहीं ना कि लाओ खाना निकाल के खाए लेई, पढ़त हईन 12 मा। चलो बहिनी, दइ दी चल के, बिटिया हुए, जोहलिक नैहरे मा जे दिन हईन तोहलिक हियाँ सुख कइ लिए, नाहीं तो ससुरे मा कहाँ मिले, जिम्मेदारी होइ जात है। लल्ला लल्ला, लल्ला लल्ला, लल्ला लल्ला। अरे अम्मा, दियो खाना, भूख लाग है। आई थे, आई थे, रहि जाओ, मार आफत किहे हयू, रुकी रहा 2 मिनट। ए अम्मा, आओ जल्दी, हम इतनी देर से देखो खड़ी खड़ी रील बनाए लिहन, अउर तू ना जानी का करत ही अबहीं तक। आई गएन, बस तू रीले बनाओ। अरे बिटिया, इतनी बड़ी होइ गई, अब जिम्मेदारी समझा करो। का मोबाइल लिहे दिन भर ऐसी वैसी फोटो फाटा लगाए रहत है, खींचा करत है, वहाँ अपने हाथे निकाल लिया करो खाना वाना। अब अम्मा का ना गोहरावा करो। ए अम्मा, खाना निकाल के दइ दियो, हमें बहुत तेज भूख लाग है। यहाँ खाए लेई बैठ के एक किनारे, यही मेर न कहा करो अम्मा। तू तो हमार अम्मा हो, तुहिन से तो हम दुलार देखाई थन, तो का केहू और से देखाई पाइब? जे रोज नैहरे मा है न अच्छे से जी खाए लेई, नाहीं तो ससुरे मा हमरे थोड़े न केहू है जे करे। अरे कम से कम नैहरे मा तो हमार सेवा कइ दे। हाँ, अबहीं बियाह शादी नाहीं भय है, अबहीं मौज कइ लेई अम्मा। अच्छा ठीक है नानी, बात तो बहुत बड़ी बड़ी करत है, जैसे बड़ी समझदार होइ गयू। काम ना धंधा, दिन भर यही मोबाइल लिए जुटी रहत हईन। अरे अम्मा, बतुएबे करबू का? जाओ खाना ले आओ अम्मा। तू तो बड़ी प्यारी हयू, दुलारी हयू अम्मा हमार, तू बड़ी नीक हयू। हाँ, जल्दी जल्दी सेवा कइ ले अपने बिटिया के, नाहीं बिटिया बार बार रोज हियाँ ना बैठी रही। अच्छा चलो ठीक है, ज्यादा मक्खन मस्का न लगाओ, रहि जाओ, अब्बे लइके आई थन निकाल के रसोइया से खाना। चाहे जैसे हुए, अम्मा हमार बहुत माया करत हिन हमसे। हाँ, नाहीं तो। लियो, बैठ के यहीं खाए लियो, हम जाई पानी ले आई, जाई भर लाई सरकारी नल से। अब खाए लियो, हमका का निहारत हयू? ए अम्मा, अपना खायू कि नाहीं खायू? तू खाए लियो पहिले, अब्बे हम खाए लेबे। अबहीं हुआँ भैंसिया का चारा पानी करत हन, खाए लेबे, अब्बे हम, खाए लियो तू। ए अम्मा, बैठी जा, दुई कोर यही में से खाए लियो तू, महतारी बिटिया दुनो जनी खाए लीन जाए। अच्छा चलो ठीक है, तू कहत हई तो खाए लेई तोहरे साथे, खाए लेई अपने बिटिया के साथे। बियाहे बाद कहाँ मिली खाए का हियाँ, हाँ? तब बिटिया ससुरे मा रही, हमें अकेले सब कुछ करे का खाए का पड़ी। जे दिन है ते दिन अपने बिटिया के साथे रह लेई। मौसिया तोहार लड़का देखत है बिटिया, देखो देख देखोइया आजे काल मा कहत हइन करे का, फोन ओन आवे वाला है। लड़का जानो रहत है कहूँ बहरे, तो कहत रहे कि बिटिया का बोल दिहो, आपन अच्छे से तैयार होइ जइहें, देख देखोइया करवइहें अच्छे से। ए अम्मा, हम ना करबे बियाह, हम तो तोहरेन लगे रहबे। अरे बिटिया, ऐसे कहे से कहाँ काम चली? ऐसे कहे से बसर होइ जाते तो सब बिटिया अपने घरइन मा बैठी रहतिन। चलो ठीक है बिटिया, तुहू खाए लियो और हमहू खाए लेई। मौसिया के फोन आजे काल मा आवे वाला है। जानो फोन आए गवा तोहरे मौसिया के, देखी भला। हेलो। हेलो, हाँ साली साहेबा। अरे हाँ, बोलो जीजा, बोलो। अरे हम का कहत रहेन, लड़िका आए गवा है बहरे से, तो आजे देखवैया करे का चाहत है ये सब है, नाहीं तो टाइम न मिली। और कई लड़कियां लाग गईन, दुई चार लड़कियां के बाप लाग है वरछकाई करे का। जनतियो नाहीं, घर दुआर है, खेती बारी है, कोनो चीज के कमी नाहीं है उनके। और बड़ा पार्टी वाले हैं, बड़वार मनई हैं, तो बिटिया वाले कई मनई पीछे पड़ा है। कहा तो आई जाई आज लइके टाइम निकाल के। अरे जीजा, इतनी जल्दी? अबहीं तो हम कोनो व्यवस्था नाहीं करे हैं। अरे व्यवस्था का करे का है, अपना रहे दो कुछ बनावे चुनावे का, रेडीमेड नाश्ता पानी मंगवाए लियो, मिठाई सिठाई, नमकीन वमकीन, और कुछ करे के जरूरत नाहीं है। चार ठो खटिया डाल दिहु, बस होई गए। हाँ, ज्यादा केहू नाहीं आई, खाली लड़िका आई, लड़िका के मम्मी आई और हम अइबे बस, और केहू नाहीं आई ज्यादा हुआँ, ठीक है? अच्छा चलो ठीक है जीजा, फिर आवत जाओ हाली हाली, आपन जौन है व्यवस्था कई देई, तैयारी कई देई। ठीक है, हम रखी थन, अपना तैयारी बनाओ फटाफट, बिटिया से कहि दियो अच्छे से तैयार होइ जाई। ठीक है, ठीक है, ठीक है जीजा, आओ फिर। हे बिटिया, हाली से खाए लियो और हाली से अपने सखी का बुलाए लियो और कहि दियो तुम्हें अच्छे से तैयार कइ दिए। तोहार मौसी आवत है लड़िका का लइके, लड़िका बाहर से आए गवा है, देखइया आजे है तोहार। हम कहते रहेन एक दो रोज में फोन आवे वाला है, आज आए गे, फटाफट खाओ हाली से। ए अम्मा, हम तुहका छोड़ के न जाबे ससुरे वसुरे। अरे बिटिया, ऐसे काहे कहत बाटियो? अबहीं थोड़े तू जाए वाली हयू, पहिले तय तू काम होई जाए, फिर जस कहिए तस होई। अबहीं से मार रोए पीटे लागियो। अच्छा चल खाए लियो हाली से, उदास ना हो। चलो चलो फिर हाली से चलो, वै सब इंतजार करत हईन हमार साली। और बिटिया से कहेन तैयार होई जाई हाली से। चलो हुआँ अगोरत हईन सब जनी। कहाँ गवा लड़िकवा? बुलाओ चला जाए फिर। हाँ भैया, हाँ, बेटौनवा हमार तैयार होत है, कंघी उंघी कइ लेई तो फिर आई जाई। आओ धीरज, अरे आओ भैया, गाड़ी वाड़ी सब रेडी है, जल्दी से आओ यार। अबहियाँ से दूल्हा बन लेबो का? ए भैया, तैयार होई जाए दियो हमरे बेटवा का। हाँ, रोज रोज थोड़े बियाह शादी होत है, लड़की देख के जोने एक्के बार में पसंद कइ लिए। भैया, लड़की वड़की ठीक ठाक है? अरे भौजी, लड़की नंबर एक के, देखे सुने में ठीक ठाक है, बरवा पास है, पढ़ाई लिखाई एकदम चकाचक, गुण ढंग सहूर सब चीज। हमरे हाथे के तो खेलाई कुदाई आए, कोनो दिक्कत नाहीं है, परेशानी नाहीं है लड़की मा, कोनो कमी नाहीं है। बस यह थोड़ा देनी लेनी में थोड़ा गरीब परिवार तो हइये है, लेकिन कोशिश करिहैं। लड़किया अकेलिन है अपने माई दादा के, सब कुछ दीहें लीहें, और जौन है बाप दिल्ली कमात है। कहीं लड़का देख लियो, घर द्वार सही मिला तो हमका चाहे खेती आपन गिरवी रखे का पड़े, हम सब कुछ देबे लेबे। अच्छा अच्छा, ठीक है भैया, और का, थोड़ बहुत लेनी देनी तो करेन का पड़ी, बाकी हमरे कोनो कमी नाहीं है। वैसे तो घर द्वार हमार पक्का बना है, चार पहिया के गाड़ी है, हमरे पास खेती बाड़ी है ढेर कुले, हाँ, दर दुकान सुकान हमरे लगे है, कोनो कमी थोड़े है। बस लड़किया ठीक ठाक होए का चाही, घर द्वार संभाल लिए हमार बस। अरे अपना टेंशन ना लियो भौजी, एको परसेंट लड़की मा कोनो अवगुण नाहीं है, लड़की ठीक ठाक है, तब्बे तो लड़का हम देखाएन है और बचपन से देखी सुनी आए। अरे भैया धीरज, कहाँ है यार, आए जाओ जल्दी से। चलो हम आइ गएन। अरे वाह धीरज, तू तो एकदम हीरो के जैसे तैयार भय हो सज धज के। चलो भैया चलो, बस लड़की तुमका पसंद आई जाए और लड़की तुमका पसंद कइ लिए, बियाह तय समझो। अच्छा चलो भैया, फिर देर ना लगाओ, चलो अब। बहिनी, हमका तुमका तो पसंद है, हमका तो लड़िका पसंद है। अब बिटिया जौन है कि बेटवा आपस में बातचीत कइ के पसंद कइ लिए, जौन कहे आपन तौन तय तू काम कइ लीन जाए। अरे साली साहेबा, चिंता ना करो, तोहार बिटिया नंबर वन के है, बेटवा नंबर वन के है, टकरिया जोड़ी है दोनों के, काहे ना पसंद करिहैं, काहे टेंशन लियत हयू? देखो भाई, हमरे तोहरे पसंद करे से कुछु नाहीं होत। आजकल लड़की लड़का राजी तो का करिहैं काजी, वह वाली हाल है। वह दोनों जने आपस में पसंद कइ लिए, बाकी हमार तोहार लेन देन के बात तो जौन है तौन होइ जाई। तो समधिन, लेन देन मा समधिन का का आपके डिमांड है, बताए दिहो भाई, वही हिसाब से व्यवस्था कइ लेबे। अरे दादा, कुछु नाहीं है, अगुआ बना है ना भैया, इन्हीं का सब बताए दिया जाए फोन पे हियाँ, आपन तुमका समझाए दिहैं, लड़किया लड़का पसंद कइ लिए, बाकी बातचीत बाद मा। और हाँ, अगर पसंद कइ लिए है ना, तो चट मंगनी पट बियाह हमका करे का है बस। हमार लड़िका फिर बहरे जाए वाला है, ये नौकरी चाकरी करत है हुआँ, ज्यादा दिन तक हियाँ फिर रही ना पाई, छुट्टी लेके फिर बार बार ना आए पाई। कहत रहा यही लागे बियाह कइके तब्बे जाबे बाद मा। हाँ। तो समधिन, कैसन फिन होई इतनी जल्दी चट मंगनी पट बियाह? व्यवस्था करे का पड़ी हमें दादा, इतनी जल्दी कैसे का होई? इनके बाप का फोन कइके बुलावे का पड़ी फिन, इतनी जल्दी से व्यवस्था करे का है। अरे साली साहिबा, ओकर तू टेंशन ना लियो, हुआँ कुल होई जाई। हम साढ़ू भाई से बातचीत कइ लेबे। पहिले लड़की लड़का आपस में बातचीत कइके पसंद कइ लिए, अच्छा ई बताओ, हम तुमका पसंद हएन कि नाहीं पसंद हएन? हाँ हाँ, हमका बिल्कुल पसंद हयू। तू बताओ अपना। हमहू का तू पसंद हयो। अच्छा, जहाँ नौकरिया करत हयो, साथे लई जाबो कि हियाँ हमका रखबो गाँव मा? थोड़े दिन तो हियाँ मम्मी पापा के साथे रहे का पड़ी, ओकरे बाद फिर लई जाबे थोड़े दिन बाद। चलो अच्छा ठीक है, जैसे तोहार मर्जी। मम्मी, हमका लड़की पसंद है। अच्छा अच्छा, ई तो अच्छी बात है। बिटिया तू बताओ, तुमका हमार बेटवा पसंद है कि नाहीं? जी मम्मी, हमका भी पसंद है। चलो मम्मी कह दीन तो जानो सास बनाए लिहिन। बहिनी बनि गयू सास, अब कोनो दिक्कतिये नाहीं है। बिटिया मम्मी बोल दिहिस। अच्छे से दोनों जने बातचीत कइ लिहो ना, कोनो दिक्कत तो नाहीं ना? चलो अब तोहरे सबके बियाहे के पंडित से पतरा निकलवाए के बिचरुआए के आपन धय दीन जाए बियाहे के डेट। जौन भी करे का है फटाफट करो, हमका ज्यादा टाइम नाहीं है। 15 दिन के छुट्टी में शादी बियाह सब निपट जाए का चाही। अरे बेटवा, इतनी जल्दी कुल कैसे का होई? हमरे तो कुछ समझिन में नाहीं आवत है। अरे काहे टेंशन लियत है साली साहेबा, हम साढ़ू भाई से बात कइ लियब, सब फटाफट होइ जाए। जल्दी से बियहवा कइ लियो, नाहीं तो वर देखवा बहुत सारे लाग हैं पीछे पीछे। कहूँ और अंते तय तू काम होइ जाए ना, फिर यही में लड़िका बार बार न मिले। बड़वार घर के आदमी है, बड़वार घर मा बिटिया जाई तोहार। चलो अच्छा ठीक है, अब जल्दी व्यवस्था करे का पड़ी। अरे बड़ी जल्दी कइ लिहू दीदी बियाह, अबहीं परसों अरसों तो देख देखवाई रहा, चट मंगनी पट बियाह। हाँ का करी, हमरे बेटवा का टाइम नाहीं मिलत है, बाहर जाए का रहा ओका, यही नाते फटाफट कइ लिहिन बियाह। अरे वाह, घर दुआर तो बहुत बढ़िया बना बाय। चलो अपने नैहरे मा झूरी छप्पर मा रहेन गरीबे घर मा, अब अमीरे घर मा बड़े घर मा बियाह भवा है हमार। हाँ, कम से कम सुख के घड़ी तो अब आई। दुलहिन तो बहुत बढ़िया पाए है बड़की दीदी, खूब नीक के सुंदर मुंदर गोर चिक्कन है। और कहा पूरे टोला मोहल्ला मा यही मेर के केहू के भौजाई नाहीं है। खाली दुलहिनिन बढ़िया, दहेज मा कुछ नाहीं दीन, झूरे झार ऐसन बियाह कइ दीन। और इतने बड़वार घर के हम, हमार बेटवा नौकरी चाकरी करत है बहिरे, ऐसने जोने पत्ता झूर देखाए दीन। चलो बहिनी हरे परछन करो दुइ ठो गाय वाय के तनी। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली मम्मी सुहागिन, परछ लियो हो सासू धीरे धीरे, परछ लियो हो सासू धीरे धीरे। चलो होई गे बेटवा परछन ओरछन, जाओ लेके दुलहिन का जाओ कमरा मा, आपन और सब रस्म निभावा जाए बादी मा। ठीक है मम्मी जी, जा रहे हैं। चलो दीदी, लड्डू वड्डू दे दियो, हमरो सब चली। अरे जाओ अपने अपने घर का, बहिना बाटे अइबे तो मिल जाए सबका इकट्ठे लड्डू पूड़ी, बड़ी लड्डू पूड़ी का तरसी हैं। चलो भौजी चला जाए, मांगे से नाहीं दीहैं। करम किस्मत फूट गए, सोचन रहा बढ़िया एक फोर व्हीलर हमरे घर मा है और एक फोर व्हीलर मिल जाए, झूरे झार पठे दीन। पहिले तो कहिन हाँ देबे देबे, दहेज मा जौन कहिया सब देबे, सब कुछ बियाहे मा झूरे झार करवाए के लौटाए दीन। अपने बेटवा का पढ़ाएन लिखाएन, बचपन से इंजीनियरिंग करवाएन, इंजीनियर बनि गवा, केतना रुपया लगाएन, घर दुआर हमार पक्का, चार पहिया दुई पहिया हमरे घर मा, 20 बीघा खेती, और उनका दहेज डबल टिबल दिए का चाहत रहा तो कुछ ना दीन, वह बिटिया बिटिया दइ दीन। हमरे मार कलोलत है। केका केका कौन कौन जवाब देई? मनई कहत है का मिला का मिला, कही तन 10 लाख कैश दिहिस है लड़की के बाप, का कही, बात तो बनोहिन का पड़त है। चलो देखी चली और काम धंधा देखी, और मांगत तो हइये है। हम कह दिहन बियाहे मा नाहीं दिहो तो बाद मा दिहो, जैसे व्यवस्था होई जाए तोहरे। सुनो, हमरे बिस्तर पे तुहका लेटे वेटे का नाही ना, लेटे का हुए तो ये बेड के नीचे लेट जाओ, समझ गयू? बेड के बगल में लेटो और नीचे लेटो जमीनी पे, तोहर औकात नाही हमरे बेड पे लेटे के। तोहार अम्मा कहिन, हमरे मम्मी पापा से कहिन, जौन है कि हम देबे, दहेज देबे, तू जौन जौन मंगबू तौन तौन देबे। हमार मम्मी जौन है ना गुस्सान हईन, बियाहे में जौन है ना कुछ नाही दिहिन तोहार माई दादा, ऐसने बस शादी बियाह कइ दिहिन तोहार, ऐसन बस झूरे झार तुहका भेज दिहिन, विदा कइ दिहिन अपने बिटिया का। हमरे सबके मन के शादी भय नाही, हमरे सब बहुत कुछ उम्मीद लगाए रहेन। और अब हमार एक बात सुनो, तुहका हमरे घर मा ऊ मान सम्मान, ऊ इज्जत ना मिली जौन मिले का चाहत रहा। यही नाते तू नीचे लेटो, हम बेड पे लेटत हन। ए जी, ऐसे नाही बोले का चाही। हम जानित हन हमरे अम्मा बप्पा दे नाही पाइन दान दहेज, धीरे धीरे कई के देबे करिहें आगे पीछे तनिका। अब इतनी जल्दी चट मंगनी पट बियाह तोहरे सब तय कइ लिहो, तो कहाँ से इतनी जल्दी, हमार अम्मा बाबू गरीब हैं और कैसे इतनी जल्दी जौन है कि दइ दीहें दान दहेज? अबहीं इतनी जल्दी पैसा नहीं जुटाए पाइन, कोनो विधि बियाह कइ दीन, अब आगे पीछे तनका दइन दीहें, काहे इतना टेंशन लियत हो सब जने? अब ओकरे खातिर हमार मान सम्मान इज्जत ससुरे मा ना रहे, ई तो हम उम्मीद नाही करे हैं। देखो, उम्मीद करे हो चाहे ना उम्मीद करे हो, हमार मम्मी नाही खुश रहिन, पापा नाही खुश रहिन, तो हमहू नाही खुश रहेन तूसे, समझ गयू? नीचे यही नाते लेटो, तोहार बिस्तर बेड पे नाही ना, जमीनी पे बिछाओ आपन चटाई वटाई, वहीं लेटो। ए जी, आप तो पढ़ा लिखा समझदार हो, तो आपका ऐसे नहीं करे का चाही। का करे का चाही, का ना करे का चाही, ई हम अच्छी तरह से बेहतर जानित हन। हमरे मम्मी पापा जौने चीज में राजी, वही चीज में हमहू राजी। इतना बड़ा घर द्वार देखे रहिन तोहार मम्मी पापा, इतना बड़ा घर द्वार देख के तब्बे तो तोहार शादी ब्याह करिन, तो पता नहीं रहा? बड़ा घर द्वार बाय तो दानो दहेज लागत है, ऐसे थोड़े ना इतना बड़ा घर द्वार मिल जात है फोकट मा। इतने बड़े घर के पतुआ बनी चली है। सबेर होई गे, मजाल नहीं है कि उठी जाए, इतनी अमीरजादी बनी है। हुआँ कुरिया छप्पर के रहाए वाली, आए के महल में यहीं पड़ी सोवत हईन। अब बताओ, सबेर होई गे, हम नहाए धोई के झाड़ू बहारू कई के छुट्टी पाई गए न भई तक, ये उठी नाही नानी, इनके कोनो अक्किल सहूर गुण ढंग है? अरे ए दीदी, ए बैना दे देतिउ, हमरे सब काल्हिन से अगोरत हई, बैना के कोनो अत्ते पत्ते नाही ना। लियो ले हाल, अबहीं तक इनके बैनवे पे जिउ धरा बाय। नहाए धोए भएन बच्ची, अब्बे लइके कुल बाँटा पूरे गाँव भर मा। काहे टेंशनियान हयू, मिल जाए बैना। अरे हाँ भौजी, हम कहेन अबहीं तक भौजी के हियाँ से लड्डू नाही आए सुबेरे सुबेरे। लड्डू नाही देखे आई तोहरे सब, तोहरे सब हियाँ कुछ औरे पंचायत देखे आए है, हमका पता है कुल। बहुत आग लगौनी चुंगलखोर है तोहरे सब। मिल जाई बहिनी, बैना मिल जाई, टेंशन ना लियो, अब्बे आजे तो बटबे। ए भौजी, दुलहिन नाही देखात है, उठी नाही है का अबहीं तक? ये पता लगावे अइबे भई नानी हमार, हमका सब पता है कि सबेरे दुलहिन उठी कि नाही उठी, ये देखे आए है ना। अरे उठबे करी अब इतनी जल्दी, धीरे धीरे आदत पड़ी ना भाई, मायके से आए हैं, इतनी जल्दी आदत थोड़े ससुरे वाली पड़ी जाई। हाँ, कहो दीदी, सही कहेन ना? अच्छा, जात है हियाँ से कि नाही तोहरे सब है कि हियाँ पंचायत करे आए हो? हमरे पतुआ का देखे आए हो ना कि का करत हईन, का नाही करत हईन, सबेरे उठत हईन कि नाही उठत हईन? चली जाओ हियाँ से सीधे, नाही तो अब्बे बतइबे तोहरे सबका अच्छे से। बैना वैना चाही तो तोहरे सबका घरे पहुँचाए देबे। हियाँ आई पंचायत करे, पंचायत कइके वहीं अपने पतोहियन का देखावत जाओ। अरे बहिनी, इनके दुआरे तो आवे लायक नाही है। हाँ, ना आवा करो, केहू तोहरे सबका बुलावा थोड़े है। मम्मी, खाना का बनी? आयु है, अब देखाए पड़ियो, दोपहर ले सोए सोए उठियो, अब्बे बताई थन मम्मी खाना का बनी। नहाए धोए के रानी विक्टोरिया बन के तैयार होई के तो आए गई। इतना तमीज नहीं है भाई, नवा नवा बियाह भय है, सेंदूर बिंदी लगाए के निकरी, केहू देख लिए तो सारी इज्जत ले डूबबू। एक तो उठी है दोपहरिया ले, ये तमीज सिखाई है तोहर महतारी। हाँ मम्मी जी, गलती होई गई, अब आगे से ध्यान राखब। ए मम्मी जी, झाड़ू से काहे मार दिहू मम्मी जी? झाड़ू से ना मारी तुमका तो का तोहर आरती उतारी है? मम्मी जी, नाश्ता वास्ता मिली घर मा कि नाही मिली? ए बेटवा, अपने मेहरारू से कहि दियो सुबेरे 4 बजे उठ के घर के चौका बर्तन सब कुछ कई के, झाड़ू पोछा कई के, चाय नाश्ता बनाई के, सैंडविच आए और जौन मैगी सैगी पास्ता वास्ता खात हो कुल दई दिन करे बनाई के। तमीज सीखे अब, कुरी छप्पर वाले घर के नाही रहि गई, अब हमरे घर के पतुआ बनि गई, तो पतोहियन वाले गुण लावे अपने अंदर, और नाही तो इनका मारी मारी ये झाड़ू से ना सुधारे आवत है हमका अच्छी तरह से। सुन लिहू कि नाही सुन लिहू? सुन लिहू? सुन लिहू कि नाही सुन लिहू? मम्मी का का कहिन, कान खोल के सुन लियो, जौन जौन मम्मी कहें तौन तौन करा करो, समझ गयू? इतना हियाँ मूड़े पर चढ़ के ना रहो हमरे घर मा। नौकरानी की तरह रहो, नौकरानी की तरह रहो, नौकरानी की तरह। वैसन दान दहेज तोहार माई दादा कुछु नाही दिहिन। ए बेटवा, हम तो कही थन एक आधे महीना इंतजार करो एका, और इनके लड़िका बच्चा होत हुए तो चेक करा लियो। आपन लड़िका बच्चा होत हुए तो एक आध लड़िका आपन होई जाए, और एका भेजो एकरे मायके मा, जाए वहीं रहाए। जब दान दहेज मिली, जब दान दहेज दिहे इनके महतारी बाप, तो एका लेके आवा जाए आन के, नाही तो रहा दियो, आपन लड़िका वड़िका होई जाए तो लड़िका का ले लिया अपने। अरे मोरी माई, पहिले दिन से इतना अत्याचार होत, देखो कितनी नीक पतुआ, ओका बताओ दोनों मिले सतावत हईन। ई मोटकी मोट भैंसिया बहुत डाइन है, दादा रे दादा। ए मम्मी, ऐसे काहे कहत हयू? का लड़िका बच्चा होवे खातिर हमार बियाह करे हयू? हमार ई घर मा कोनो हिस्सा नाही है, हमार कोनो हक नाही है। तोहार हिस्सा तोहार हक तब होई जब तोहार माई दादा दान दहेज दिहे, जौन जौन कहा गवा है सब दिहे, तो हियाँ तोहार हिस्सा तोहार हक है। नाही तो एक लड़िका पैदा करो और निकरते बनो अपने वही कुरिया छप्पर वाले घर मा, जाओ वहीं रहो। और जो नहीं रहबो ना तो जबरदस्ती उठाए के तुमका फेंकवा दियो, यही में तू लातन घूसन मार खायू। समझ गयू, जितना मम्मी कहे उतने कान खोल के सुन लियो। लेकिन मम्मी, एमा हमार कौन गलती मम्मी? दान दहेज हमरे अम्मा बप्पा नहीं दे पाइन, एमा हमार कोनो गलती नहीं ना। हमरे ऊपर इतना अत्याचार है भैया से, अबहीं तो एक दुइ रोज हमरे बियाहे का भय है, आजे से दूसरे दिन से आज इतना अत्याचार करत है दादा। ई नहीं ठीक है मम्मी, आजे से झाड़ू से मारे लागी। बताओ, आपका ऐसे नहीं करे का चाही। हमका का करे का चाही, का नहीं करे का चाही, अब्बे तुमका हम अच्छे से बताई थन। अरे दादा रे दादा, बेचारी कहियन। बताओ। कलिहे बियाह कइ के लाइन, आजे ओका मारे पीटे लागिन दान दहेज खातिन। चली हम चुप्पे से निकल लेई, नाहीं तो कहूँ देख लेई ना मोटकी, तो हमहू का कहूँ एक दुइ झाड़ू ना धई दिए। जा हियाँ से मनहूस सकल सूरत बनाए के ना खड़ी रहो। हम जाई पूरे गाँव में बैना बाँटे आई जाए के। हियाँ मनहूस के जैसे खड़ी है, हम जाई बैना बाँट के आई, और तू जाओ काम धंधा करो घर के। आज से जितना नौकर चाकर हईन, कुल नौकर चाकर हटाओ, इन्हीं का सब काम करे का है बस। सुन लिहू मम्मी जी का कहिन हमार? ठीक है, सुन लिहन। हम अपने नैहरे में कब्बो काम नाहीं करित रहन। हम अपने अम्मा से कहित रहन कुल काम करे का। हम अपने अम्मा के दुलारी फुलारी बिटिया हन। और हियाँ हमका नौकर बनाए दिहिन, नौकर हमरे ससुरे में। अब हियाँ रोए पीट के ड्रामा ना करो, जाओ अपन काम करो जाए के। हे भगवान, हमार तो करम फूट गए। हम तो सोचन रहा नीक नीक बढ़िया बियाह होत है, इतने बड़े घर के पतुआ बनब हम। हम बहुत बड़ा बड़ा सपना सजाए रहन और हियाँ आई के ई सब देखे का मिलत है। हम कब्बो सपना में नाहीं सोचन रहा कि कब्बो यही मेर के ससुराल हमका मिली। हमार अम्मा केतना नाजो से हमका पालिन पोसिन रहे, केतना दुलार से रहत रहन अपने अम्मा के लगे हम। सही कहत रहिन हमार अम्मा, दुई चार दिन सेवा कइ लेई अपने बिटिया के, जे दिन हईन ते दिन, नाहीं तो ससुरे में तुहका करे का पड़ी कुल। एको काम धंधा कब्बो अपने मायके में हम छुए तक नाहीं हन, और ससुरारी में इतने बड़े घर के जिम्मेदारी, पूरा कुल काम अकेले करे का, नौकर चाकर हटाए दीन सब। चलो, ऊ तो कुल ठीक है, लेकिन कम से कम इज्जत मान सम्मान तो दिए का चाही, वो नाहीं, बताओ। बियाहे के दूसरे दिने झाड़ू से मार दीन हमार सास। हम आपन दुख केका बताई दादा। हे पतोहिया, हे रो ना बच्चा, हम पड़ोसिन के काकी हन। ए पतोहिया, तोहरे घर के ड्रामा हम सुबेरे से देख लिहन कुल। ए पतोहिया, इतना अत्याचार बताओ के करत है दादा? का करी काकी, हमार तो करम किस्मत फूट गए। हम नाहीं सोचन रहा कि हमार इतना कठोर दिल के सास मिली, इतना कठोर दिल के हमें पति मिली। हम बहुत सपना सजाए के आएन हैं। हमार अम्मा सुनी तो वे टूट जइहें, मर जइहें वे तो। हमार अम्मा बहुत खुश रहिन कि हमार बिटिया इतने बड़े घर में गइन है बियाह कइ के, बहुत खुश रहिन दादा, बड़े अरमान से भेजिन है हमका। अब का बताई, फोन आई तो का कहबे अपनी अम्मा से दादा हम। ए दुलहिन, ना रो बच्चा, ना रो, तोहार दुख देख के हमें बिल्कुल नाहीं नीक लागत है। ई मोटकी बताओ, धन दौलत खातिर आजे से पतोहिया का मारे का शुरू कइ दीस। बताओ, झाड़ू मार दीस अखिया मा, हम सुबेरे देख लिहन। यही खातिर हम कई चक्कर लगाई थन, कही थन कि देखी का होत है, का नाहीं। हमका पता है मोटकी बहुत डाइन है, डाइन। लेकिन पतोहिया हमें न बताई कि काकी आए रहिन। हम कुछु तो कुछु जरूर करबे तोहार सहायता, कुछु न कुछु जरूर करब पतोहिया, तू टेंशन न लियो। हे काकी, बस तोहरन भरोसे जी लेबे। काकी का करी, अम्मा से बात करे के बहुत मन करत है हमार। हमरे लगे फोनो नाहीं बाटे, तनी फोन मिलाए के दे देती तोहरे लगे होत तो। दुलहिनिया, एक बात बताई, अगर फोन मिलाए के सब कुछ बतइबू कि हमरे ससुरे मा जौन है कि बहुत तकलीफ है हमका, तो तोहार अम्मा बहुत दुखी होई जइहें, बहुत दुखी होई जइहें, अंदर से टूट जइहें, टूटी। थोड़े दिन आपन ठौरिक रहो, का पता सुधर जाए ये सब जने। शायद काकी तू सही कहत है, कम से कम हम सब्र रखी। हमार महतारी बाप अबहिया बियाह किहिन है, तुरंते टूट जइहें, मर जइहें। का बीती उनके दिला पे जब ई कुल चीज जनिहें। हम तो जौन है सही लही के पड़ी रहबे, लेकिन हम ई नाहीं चाहित कि हमार अम्मा बप्पा दुखी हुए हमरे वजह से। बहुत अरमान से पालिन है, वे नाहीं चाहते कि उनके बिटिया बिल्कुल दुखी हुए। का करी? चलो पूरे गांव में बैना बाँटि आएन, अब जाई घर में देखी पतोहिया का करत है। ए दुलहिनिया, लागत है तोहार सास आवत हइन, हमका हियाँ से जाए का पड़ी, नाहीं तो हमका कहूँ देख लिहें ना तो हजार गारी सुनइहें। जाओ काकी जाओ, जल्दी से जाओ, हम नाहीं चाहित कि हमरे वजह से तुहका कुछ सुने का पड़े। हमहू चली हियाँ से कोनो काम धंधा करी जाए के, नाहीं तो सास कहिहें अबहीं तक यहीं खड़ी है महारानी। देखी जाई रानी विक्टोरिया कहाँ का गइन, का करत हइन। ए मम्मी जी, पूछो, हमका रायबरेली जाए का है, चाय नाश्ता बन गए हुए तो फटाफट लाई के दिए। पतोहिया, ए पतोहिया। जी मम्मी, आई। जल्दी आओ, जो नाश्ता पानी बनाए हो फटाफट लइके। लियो जी। जी, दाल चावल सब्जी बनाए दिहन। मम्मी, एकरे अक्किल वक्किल नाहीं है का? दाल चावल सब्जी एतना सुबेरे सुबेरे के बनावत है? कहे नाहीं रहिउ का मैगी वैगी बनाए दियो चाहे पास्ता वास्ता? अरे बेटवा, तोरे सामने तो समझाएन है, मैगी नाश्ता, पास्ता नाश्ता कुछ भी बनाए दिहो। कहे नाहीं रहेन का सुबेरे सुबेरे? बताओ, ई काहे बनाए के धरी है दाल चावल सब्जी? एतना सुबेरे सुबेरे के हुर लेई एका? ए मम्मी, हमका मैगी पास्ता बनावे नाहीं आवत। हमरे घर मा ई कुल बनतन नाहीं रहा। ये दाल चावल सब्जी रोटी सिंपल, ये खाना बनत है कुल। कुरिया छप्पर वाली घर के, कबो खाएन का ना पाए होइहैं तो बनावे कहाँ से आवे? जा बेटवा, खाना वाना फेंक दिहन, जा तू बाहर नाश्ता वास्ता कइ लिहो होटले मा। ठीक है मम्मी जी, इनका कुल समझाए दिहू, सहूर सिखाए दिहू कि सबेरे सबेरे नाश्ता मा का बनत है, कौन नाश्ता बनत है। सुन लियो कान खोल के, काल से सुबेरन उठियो, उठ के नहाओ धो, पूरा झाड़ू पोछा करो, बर्तन धो, पूरा घर के काम कई के, सुबेरे सुबेरे हमरे बेटवा से पूछ के, का खाबो, मैगी, पास्ता, चाउमीन, जौन खाए, सीख के चाहे जैसे सीखो, आपन बनाओ, बनाए के उनका दियो नाश्ता। और तोहार बनावा खाना जौन फेंक दिहन है, यही का बटोर के आज तुमका खाए का है, आज तुमका दूसर खाना ना मिले। दिमाग खराब कई के धई दिहिन। हे राम, हमार तो किस्मत फूट गए। अब बताओ, जमीनी मा हमार सास खाना फेंक दीन। एतनी मेहनत से बनाएन दाल भात सब्जी। अपने नैहरे मा हम कब्बो नाहीं बनाइत रहेन, एको तिरिन नाहीं उसकावत रहेन। और यह बताओ, बीन बटोर के खाना खाई हम, नीचे गिराए दीन। अरे कम से कम यह खनवा खवौतीन हमका, यह धथरिये दइ देतीन, बहावे का काहे का रहा? हमरे बिटिया के बियाहे का एक महीना होइ गए आज। ला फोन लगाई तो अपने बिटिया से हाल चाल तो लेई। अरे हमका पता है इतने बड़े घर मा हमार बिटिया बियाही है, ओका कोनो दुख तकलीफ ना होई उ घर मा। हाँ, बड़े घर के पतुआ बन गए है, बड़े घर के। और का बात है, कोनो दुखी थोड़े होई, कोनो पहिने ओढ़े के कमी ना होई, खाए पिए के कोनो कमी ना होई, घूमत टहरत होई मजे से। हर चीज से, पैसा कौड़ी से, कोनो चीज से कोनो दिक्कत नाहीं ना हमरे बिटिया का। लेकिन फिर भी जीव तो लागे रहत है, महतारी हैन, पूछ लेई हाल चाल। Hello, hello. Hello, hello. हाँ दामाद बाबू, अरे सास बोली थन तोहार। हाँ मम्मी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बढ़िया है दामाद जी, कुल बढ़िया है? मम्मी पापा बढ़िया है? हाँ, हाँ, हियाँ सब ठीक है, चिंता करे के कोनो जरूरत नाहीं है। अरे के चिंता, जब इतने बड़े घर के तोहरे सब हयो, इतना अच्छा हयो, तोहर मम्मी केतनी अच्छी है, घर द्वार सब बढ़िया है, संपन्न है, हमका कोनो टेंशन नाहीं है भैया। तोहरे घर मा हम आपन बिटिया बियाहे हैं, लेकिन भैया केतनो हुए, जीव लाग रहत है, महतारी हैं, एक बार बिटिया से बात करवाए देते हो हमार। अच्छा, अच्छा, ठीक है, 2 मिनट वेट करो, बात करवावत हैं तोहार। लो, तुम्हारी मम्मी का फोन है, बात करो। हेलो, हेलो मम्मी, नमस्ते। अरे नमस्ते बिटिया, नमस्ते। तू ठीक ठाक हयू? हाँ मम्मी, ठीक है। केस बिटिया, केस आए, गला वाला बैठा है, रोवत हयू का बिटिया? कोनो परेशानी है का? अरे नाहीं मम्मी, काव है ना, रतिया के कोल्ड ड्रिंक ज्यादा पियाए दीन जबरदस्ती सब जने, मारे प्यार दुलार के, बहुत हमका खवावत पियावत है सब, बहुत मोहात है। मम्मी जी बहुत ध्यान रखत हिन हमार, खवावत पियावत हइन, फ्रिज उरिज के और सब चीज रखा, खाई लेई थन ना, है ना अम्मा? तो वह जौन है थोड़ा सा गला बैठ गवा हमार। ए बिटिया, कुल ठीक ठाक है, कोनो दिक्कत परेशानी तो नाहीं है बिटिया हमार? जैसन तोहार आवाज सुन के जैसे हमार जीव घबरात है, जैसे कोनो परेशानी दिक्कत हुए तो बिटिया कुल बतायू। हाँ, महतारी बाप है बिटिया तोहार। अरे नाहीं अम्मा, हियाँ कोनो दिक्कत परेशानी नाहीं ना, बढ़िया हन, खुश हन, बहुत बहुत बढ़िया हन। यही नाते बढ़िया घर दुआर देख के बियाह करियो है ना हमार, कि कोनो दुख तकलीफ होई नाहीं सकत अम्मा हमका। अच्छा लाओ फोन दियो, हमका जाए का है, निकले का है बहरे। ए अम्मा, ए अम्मा, का कही थन ना, इनका जाए का है कहूँ बहरे, फिर कहियो बात बादी मा कई लिहू। अम्मा, टाइम नाहीं बा इनके पास, ज्यादा टाइम नाहीं मिल पावत है। हेलो, हेलो, कटि गवा। का जनी काहे हमार बिटिया रोवत रही का? नाहीं होइ सकत है गला वाला बैठा हुए। अब यहाँ फ्रिज के पानी, फ्रिज के कुछ पावत नाहीं रही। हुआँ नया नौसर पाइस है, अपन खाए पी लिहे होई ठूस ठूस के। और का पता वही मा गला वाला बैठ गए हुए। चलो होई फिर आपन दुई चार रोज बाद हाल चाल लई लेबे फोन कई के। बियाहे के आज 2-3 महीना होई गे, आज कही अपने बेटवा से एका चेक करवाए के लावे, कुछ है कि नाहीं पता तो करे। बेटवा, बेटवा रे। जी मम्मी जी, आपने बुलाया? ए बेटवा, बियाहे का 2-3 महीना होई गे तोहरे, ससुरारी से एको दान दहेज कुछ दिहिन नाहीं है अबहीं तक। बेटवा, हम काव कही थन ना, हमार बात तनी ध्यान से सुनो। ठीक है मम्मी जी। हियाँ एका राखे के कोनो जरूरत नाहीं ना, ठीक है? और ना होत हुआ लड़िका वड़िका ना, तो एका छोड़ि आओ जाए के। होत हुआ तो एका लड़िका होइ जाए दियो, तो आपन लड़िका ले लीन जाए, एका छोड़ छाड़ दियो। जब तक दान दहेज ना दिहे, तब तक लइके ना आयो। केतना स्वार्थी है ई मोटकी, बताओ। मतलब लड़िका होआए के, लड़िका पैदा करवाए लेई, बताओ, पतोहिया का छोड़ देई मायके मा। हमका कुछ तो करहिन का पड़े। ए जी, हमका तनी मार्केट घुमाए लउतेउ। वाह, ये महारानी कहाँ चलिन सज धज के? ए मम्मी जी, मेकअप का सामान खतम होइ गए रहा, तो सोचेन आज मार्केट से ले आई जाए के। 2-3 महीना होइ गए, अब खतम होइ गए सामान। मार्केट नहीं, सार्केट जइबू। अबहियाँ तुमका चप्पल उठइबे, चप्पले चप्पल यहीं चपलियाए देबे। मार्केट जाए लायक इनके मुँह देखात है। हमसे न पूछिन न जाचिन, चल दीन तैयार होई के घूमे। वीडियो बनाए के धइ लेई, जौने पुलिस का कंप्लेन कइ देई, इनका फंसाई मोटकनों का, जौन अपने पतोहिया का सतावत है बहुत दिन से। बेटवा लाओ डंडा लाओ, इनका हम डंडे डंडा अबे कुटाई कइ देई अच्छे से। जी मम्मी, ला रहा हूँ। वाह, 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 तोहरे सबके जितनी रिकॉर्डिंग है ना, जितनी बोल चाल है, सब रिकॉर्डिंग कइ लिहन है मोटकनो। ई का कहत ही झिनका? मने हमरे घर के चोरी चोरी से बात सुनत है तू? हम जौने दिन से दुलहिन आइन ना, वही दिन से तोहरे सबके तमाशा देखी थन, पुलिस का कंप्लेन करी थन अब्बे, और यह वीडियो देखाई थन। और वही दिन वाला जौन मारे रही झाड़ू से दुलहिन का, वहू दिन का रिकॉर्डिंग बाय हमरे लगे, वहू दिन का वीडियो हम बनाए लिहे रहन, वहू दिन के देखाइब हम। हाँ, तब तोहरे सब फंसबो जाए के, जेल में चक्की पीसबो ना, तब पता चली दुलहिन का जौन बहुत सतावत रही। अरे नाही रे झिनकी, ऐसन ना करो दादा, ऐसन ना करो झिनकी। हम अपने बड़मनई के घमंड में चूर होई गए रहन, बड़ी बड़कवा माँ। हाँ, यही मेर हमका नाही करे का चाही रहा पतोहिया के साथे, बहुत गलती कई दिहन हम। माफी मांगे का है ना, तो हमसे नहीं, अपने पतुआ से मांगो। पतुआ हमका कुछु नहीं बताइस, लेकिन सब पता चल जात है अगली बगली पड़ोस वालेन का। हाँ, और ना माफी मांगबू ना, तो भैया पुलिस का बुलाई, कंप्लेन करब। अरे नाही पतोहिया, हमका माफ कइ दियो, जौन मारन पीटन हमका माफ कइ दियो दादा। अब हमका दान दहेज कुछु नाही चाही, कुछ ना चाही। पतोहिया हमका माफ कइ दियो बस, हमका माफ कइ दियो, पुलिस उलिस कंप्लेन ना करो, हमका माफी दइ दियो बस। ए जी, माफ कइ दियो, हमहू का माफ कइ दियो, हमहू बहुत बड़ी गलती कइ दिहन रहा मम्मी के साथ दइ दइ के। चलो ठीक है, जब से जागो तभी से सबेरा। अगर काकी आज हमार साथ ना दिहे होतिन ना, तो हम कुछ कइ ना पाइत। अच्छा भा जौन काकी वीडियो रिकॉर्डिंग कइ लिहिन सारा। जा दुलहिन, जा बेटवा के साथे शॉपिंग वॉपिंग कइ आओ, जा मार्केट, जा बेटवा, जा दुलहिन का लइके जा मार्केट कराए के लइके आओ, जौन जौन शॉपिंग करे का हुए तौन करवाए दियो दुलहिन का। देखे भैया बाबू लोग, यही मेर गरीब घर के बिटिया अगर बड़े घर में आए जात हइन ना, तो बड़े घर वाले बहुत सतावत हइन। यही मेर नहीं करे का चाही केहू के साथे। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।